अरे मोर बड़की जिज्जी, माता जी जात ही, बड़ा दुख होत बा। 9 दिन केतना बढ़िया से कटा ये मोर बड़की जिज्जी, काव कही, बड़ा नीक लागत रहा, बहुत चोहिल रहा, लेकिन अब काव कही, माता जी 9 दिन रही, बड़ा बढ़िया लागत रहा, भजन कीर्तन कुल होत रहा, अब बढ़िया आरती होत रहा, बड़ा नीक लागत रहा। मना तो नाई कहत है विसर्जन करे के, माता जी जात ही। अब काव कही, ना जाती तो बड़ा नीक रहा। अब मना हमरेन के अब लागी नाई ये हमार बड़की जिज्जी। हाँ मोर बड़की जिज्जी, ढेर अंदर ना लेके चलो, नीक तो नाई लागी। और यही ना आरतिया वारतिया कई लियो, तब विसर्जन किया जाए। अब ललका बहिनी ठीक कहत बाटी, ये हमार बड़की जिज्जी, यही आरती वारती कई लियो। जौन गलती वलती भय हो तौन माफी भी मांग लियो, और जौन माने दाने खोए मान दान लियो, और माता जी का आरती वारती कई के जिज्जी, अब लेके चलो विसर्जन किया जाए। का कहत ही ये बड़की जिज्जी? हाँ हो ललका दखिनहा, सहिए कहत हो, और अंदर लइके नाई चलित है, यहीं जौन गलती वलती भय होला, माफी भी मांग लिया जाए, आरती वारती कई लिया जाए। हाँ, फिर माता जी अइहैं, सबका मनोकामना पूरा करिहैं। तो हे जगदम्बा, काली, भवानी माता, सरस्वती माता, लक्ष्मी माता, जौन हमरे से गलती भय होई जाने अनजाने में, सभी देवता लोग वका माफ करियो, हमरे सब पे कृपा बनाए रखियो। कहो ललका दखिनहा, 9 दिन माता रानी रही घरा, तो कितने बढ़िया से निकरि के, कितना अच्छे से निकरि के दिना पता नाई चला। बढ़िया भजन होत रहा, कीर्तन होत रहा, आरती होत रहा सुबह शाम, बढ़िया बढ़िया पकवान माता जी कती बनावत रहन, भोग लगावत रहन। अब माता जी जात बाटी, अब केका केका भोग लगाए के हमरे खियाई। माता जी ना जाती तो कितना नीक रहा ना ललका दखिनहा बहिनी। हाँ हमार बड़की जिज्जी, कितना चोहिल लागत रहा, गाँव गिराव कितना बढ़िया लागत रहा। अब माता रानी हमरन के गली सूना कई के जात बाटी, इतना बढ़िया रहा, रोज मंदिर में पूजा पाठ, भजन कीर्तन होत रहा, भोग लागत रहा, बड़ा नीक लागत रहा। माता जी के बिदैया करे तो मन नाई कहत बा ये हमार बड़की जिज्जी, लेकिन का करी, परंपरा तो सदियों से चला आवा तो का मनौही परी। हाँ बड़की जिज्जी, हाँ ललका जिज्जी, माता रानी जात ही, कितना नीक लागत रहा, कितना चोहिल लागत रहा, तनिको नाई नीक लागी। दोनों तीनों टाइम मेर मेर के प्रसाद मिलत रहा, कब्बो हलवा, कब्बो पूड़ी, कब्बो रामदाना, कब्बो केरा, कब्बो सेव। इतना बढ़िया हम देखत हूँ, हमार गलवा लवा एकदम कुल निकल के इतना हम मोटाई गए, बढ़िया से हमार तंदुरुस्ती बन गए। अब माता जी चली गई हैं, तब तो हमार गलवा फिर पचक जाई, का कही। ना जाती तो कितना बढ़िया रहा, कितना चोहिल लागत रहा, बड़ा नीक लागत रहा, खाए मिलत रहा। जैसे बड़की जिज्जी के यहाँ आरती वारती होत रहा, हम तुरंते भाग के दौड़त आवत रहन, हम कहन, "चली बड़की जिज्जी कुछ बनाए हुई हैं, खाए लेबे, प्रसादो मिल जाई, आरतियो ले लेबे।" चुप रहती भली भय, तुहे तो खाली मोटाए और खाए खाए कती खाली आवत रहू का तू? मार के खाए खाए कहा तू गलवा निकल गया, हाई निकल गया, हाउ निकल गया। मने तू एकदम पेटहीन होइ गई हो। यहाँ माता जी के विदाई करे आई हो, पूजा पाठ करे आवत रही, खाए आवत रही? अरे ललका जिज्जी, हमार कहे को मतलब नाई है, हम पूजा मन से करे आवत रहन, ऐसन बात नाई है, हम खाए कत्ती नाई आवत रहन। मने कहित बाटी माता जी रही तब इतना दिन बढ़िया बढ़िया खाए के मिला रहा, और का, तो कुछ साए जाती। माता जी के पूजा करे आवत रहन हम, ऐसन थोड़ा ना कि एकदम पेटहीन बाटी हम। अच्छा मोर बड़की जिज्जी, आरतिया वारतिया होई के अब माता जी के अंदर में लेके चलो विसर्जन करा जा, बुलावा जा सबके, बुलाओ उन्हों लोग के, चलें सब जने लेके। ए भैया लोग, आओ लई चलो माता जी के, आरती वारती होई के, पूजा पाठ होई के, हमरे आरती वारती कई लिहन और गलती के क्षमा मा मांग लिहन। आओ अब लई चलो माता जी के विसर्जन करो। अरे मोर बड़की जिज्जी, एक ठो माता जी के बिदैया गीतिया गाई देती हूँ। अरे हमनी के छोड़ी के नगरिया हो, कैसे जइबू हे माई, तुही त हा मोर महतरिया हो, कैसे करी हम बिदाई। तुही त हा मोर महतरिया हो, कैसे करी हम बिदाई। हमनी के छोड़ी के नगरिया हो, कैसे जइबू हे माई। तुही त हा मोर महतरिया हो, कैसे करी हम बिदाई। अरे भैया लोग आओ, अब लेके चलो, आओ माता जी के विसर्जन करा जाए, देरो होई। अरे आराम से लेके चलो। बड़की जिज्जी देखो, वो जौन बंडिया पहिने बा ना, उहे धक्का दियत बा। ओका तनी बोलो तो। हे बंडी वाले भैया, धक्का वक्का ना देव, आराम से लेके चलो। जाने हो, गुस्सा हमरे ना देवाओ। माता जी के विदाई होत बा, वैसे ही हमरे के करेजा फाटत बा और तोहरे लोग गुस्सा ना देवाओ। माता जी के आराम से लेके चलो और ज्यादा धक्का धुक्की ना करो और गुस्सा ना देवाओ हमें। हाँ मोर बड़की जिज्जी, हरिया देखो धक्का दियत हिन, हरिया धक्का दियत बाटे। आराम आराम से है भैया लोग, आराम आराम से लेके चलो माता जी के सरवाओ और आराम से लेके चलो, धक्का मुक्की काहे करत हो? बोलो दुर्गा मैया की जय। तो भैया बाबू लोग, वीडियोवा नीक लाग हुआ तो आर.के. टच कार्टून के चैनलवा के सब्सक्राइब कर दियो, लाइक कमेंट कर दियो और वीडियोवा नीक लाग हुआ तो अपने दोस्तन में शेयर कर दियो। तो मिलब फिर अगले वीडियो में, तब तक के लिए जय माता दी।